एक काम करे, 10 मीटर दूरी पे जाए, हमका लागत दगे यार। भौजी रुका, बैठा, छोड़ दी तोका। जय राम रमेश भाई। जय राम। कैसे नहीं बैठा है? बस ये नेटा पकड़ दी मेरे बैठे रहे। तो हाँ, सब तो यार टाइम पास हो जात है यार, हमारे साथ पास ना हो टाइम, ये जान ले। हाँ। भैया, एक समय जानता है, पहिले के रहा, एक समय अब का है। का? चोरी वोरी कतो हो जात तो पुलिस जात है ना, हाँ। लिखा पढ़ी कर लेत है, वह पता लाए चोर पकड़ा गा कि ना पकड़ा गा। हाँ। एक समय आपन सब जब बचपना रहिस है, हाँ। आधा पादा नोन सवादा कह के चोर तुरंत पता लगा ले। हाँ, सही कहा था यार। तब को समय बीत जात रही जहाँ बैठत रहे। अब भैया समय हमारे सब बीते ना, तो सब भाई नेटे खुचुर खुचुर करके समय बिता लेते हैं यार। कुछ हमहू काम हम बता दे, हमरो समय यार बीत जा करे भाई। एक काम है मेरे पास, ताहे समय अच्छा बीते। अरे भाई, हमार जान ला किस्मत खुल जाए, तू भाई काम बता दे हमका बस भाई। वहीं बहेतु पड़ी को किलनी पड़ा हुआ जाए निकलते ना। ई का बा बे, का होती भैंसी के हम जाए किलनी निकाले? अरे टाइम अच्छा पास होई। हट, ससुर के नाती नहीं के। पता ना कान क्यों नहीं सहूर, हम कहीं कोनो, हमका कोनो ज्ञान वाले कोनो गुण बताओ है सहूर। भेजा तहाँ किलनी निकाला मैंने। ई बतावा। का? यार, आज बहुत खाए मन कहत है, हम तो कहते यार मटर पनीर प्रोग्राम बनौते अपने घरे तू। होइ जाई व्यवस्था, कौनो दिक्कत नहीं है। चला बढ़िया है, शाम तक बढ़िया बन जाए, फिर फोन वोन क्या हमारे लगे, ठीक है? लेकिन एक दिक्कत है। का? पहले 1000 हमें भेज दे रुपये, तब व्यवस्था कर दे बढ़िया से। आज दिन कौन है? आज संडे है। रहा दे, आज दिन ना सही है, बाद में कौनो होई प्रोग्राम ई सब। अरे यार, भेजे व्यवस्था कर देब हम ना। रहा देबे कहा तही ना सही है, बाद में होई प्रोग्राम। चला ठीक है, बाद में करे होई फिर। आओ चला जाए ना हो सूरज खिए। तू हम जानते हैं किथे बिना जाता है तू। काहे बरे? मेहरारू कहीं नहीं कहीं बिना जाता है ना। अरे यार, गाँव तो ही मेहरारू नहीं खबर है, और केकर खिए हम तो जा सके थे। हाँ यार, और सब जे आवत हाँ, सब नीक उक ना होती हैं, सब करिए करिए ना। हाँ, चलता है? चला, चली, चली। चला। एमे तेजे है ये। ओ सूरज, सूरज। ओ निपर सट्टा। चेक कर बे, सांस चलता है कि ना? अरे सोवत हाँ सब, पता ना कान क्या कह रहे थे। जगाओ की स्टाइल हमारे खुद हड़बड़ा गई है ये सब। जगावा? जगाई? हाँ। ई कौन आदतिया बे, जगावे के तो है? इतना बोला है, जब ना उठा था तो का करी? चौंक गए हम। चौंक गया। और ई बतावा, हाँ। पैसो हमार कब देबे? भैया, पैसो तो आज जब दे भैया, हम दिने में देबे। आ का 12 बजे रतिये में देवइया है का? ना है, 12 बजे रात में सोची है, कै बजे दे के है तोहका। ये तो सासू कुकुरिये मारे हैं, परेशान करे हैं कि ऐसी की तैसी। बहाना ना ढूंढा, बतावा कब देबे? बैठे देबे। हाँ, तो बैठा। अरे यार भैया, भैंसिया हमार बिचाए दे, तोहार पैसो दे दे भाई। भैंसिया तोहार 6 महीना से बिकाती है। हम जानत रहे कोरावत यह बेच के तोहार दे दे, लेकिन कोरावत ना रही यार। हमका तोरे भैंसी के पैसा ना चाहिए, आप पे पैसा चाहिए। अरे दे दे भाई यार, हमका समय देबे। एक काम करबे ना, 400-500 पूरा घड़ी दे। हाँ, अबे उधार ले हैं, उहे नहीं दे पावत, हाँ, चली 500 घड़ी दे दी। तो समइया कहाँ से पाए फिर वो? और का? हमसे कौनो मतलब ना, ना उस तरह समय सुमय से, हमसे पैसा से मतलब है बस। अरे यार, 3 दिन में तो व्यवस्था कर दे दे बस। कैसे मान ली तू 3 दिन में दे देबे यार? भाई, ते मुड़े मुलावा यार रमेश तो। का भा? हे मुलावा। खुले आसमान की कसम खाए कहा दे पैसा 3 दिन बाद दे तो है। पैसा उधार ले है, दे दे, हमार का कसम खाता है? यार, ऐसे हरदम फ्रॉड वाला काम करत है। चला, ले ले यार, गाँव को आदमी। अच्छा, छोड़ा सब बात यार, ये बतावा। हाँ। काकी ये कहाँ गए, ना दिखाती हैं? काकी गए हैं घासी के। जे उठाई गया। अरे यार, कौनो जरूरी है उठावे जाबे? अब वो कहाँ बाटी, काकी पतोहिए? यार, तो उसी पतोहिए से का मतलब है? नाही यार, मतलब दुआरे आवत हन तो आदमी मतलब पानी उनी पिए के लावत हन। पानी पिए के तो अकल नहीं है, वो यहाँ नाही। कहाँ गए हैं? अरे कुछ तो पता होए। अरे यार, आंगनबाड़ी में गए हैं। पढ़े लागे का बे हो मैं? पढ़ती ना है, पढ़ावे गए हैं। यार, ऐसे अकेल जिन जाए दे, ओकरा बताए दे, ओकरा हम सब काहे बरे छोड़ देवा करब। आय हाँ, तुहिन से ई बिना हइये या, हम ये फालतू बैठा ही ना। जाई लिया आई? नाहीं लिया आवे जिन जा, सब बात छोड़ा यार। हमार यार तीत तीत खाए के मन कहत है कुछ यार, लौत्या। लाओ दे पैसे, ले घूमो का है। यार पैसो दे के पड़े। पैसे अरे ना देबे तो का भैंसा देबे का? बिना पैसे कहाँ से आए? जा लावा फिर। आओ चला जाए हो। चार दिन लेके आओ जाए। लइके आया ही रहबे हम। ठीक है। को ए, सुना प्रेम। हाँ भैया। रतिया में आज कैसे तोहरे अम्मा गुहार लगा दी आज यार? अरे यार, कुछ ना हुआ, जौन है पापा कल ज्यादा पी ले रहे हैं। अच्छा। तो वह साइकिलिया लग गिर पड़े, तो वह अम्मा कहीं सोची चोर आ गया, वह यार गुहार लगा दे। ए मतलब, हम कही यार का बात हो, ये गुहार लगाए देहिन यार। ना है, कोनो बात ना रही। चला, चले जा, चला। कहो रमेश भाई, यार सबेरे सबेरे गड़िए कहाँ लेके भगा रहा यार? बेल्हा देवी चंदिकन माई गे रहे दर्शन करे यार। यार दर्शन करे आया, प्रसाद नहीं खवाया। तहा खुदे प्रसाद इस मुँह का प्रसाद खाबे तू। चला। चला, ले चला। मोबाइल पकड़ा। अरे भौजी, कहाँ घामे में घूमत हिया? करिया होइ जाबू। का तू बहुत गोरा का? पहले सामने देख के गाड़ी चलावा। भौजी, हम तो करिया ना है, हम तो बचपन से गोरे हैं। गाड़ी हमारे रोडों के बीचों बीच चलेगी। सामने ना देखे, घूमे भौजी के देखत हैं। अरे सामने तो देखत रहे बे। सामने देखत है, तो कैसे हम लेके चला आया? अरे तुम्हें डायलॉग मारती है भौजी, हम तो करिए ना ही, बचपन से गोरे हैं, हमारी गाड़ी रोड पे चलेगी, यहाँ हिलाए दें जोन खेतन में। अब यहाँ रगड़ के मारब, किधर गाड़ी निकाल ले है। गाड़ी निकाल लेबे करब, तोहका ना देब चलावे, तोहार बाप ना दे देंगे हमका। बाप कुछ नहीं जाए ना तो हमें ठीक ना हो, बता देता है भाई, मुंडा मारब टिटिक जाए। ठेल पे। का बा बे? यार, टायरो बहुत कमजोर है, हमका लगा दगे वाला है का ये? अबहीं दगे ही? एक काम करे, 10 मीटर दूरी पे जाए, हमका लगा दगे यार। भौजी रुका, बैठे छोड़ दी तोका। रुका, रुका। हाँ। हमका कहा था टायर दगे 10 मिनट दूरी जा, मतलब 10 मीटर दूरी जा, इनका सब बैठा ले। हाँ, तो इनके सब बैठे ना दगे यार। ये कौन तरीका है, इनके बैठे ना दगे? बताओ तो, 65 दूना कितना होता है? 130 किलो वजन भर ले है। अरे यार भौजी, अरे यहीं कबो काम देही, भविष्य में हमार शादी भी होवे, हमका कौन सहूर बतइहैं। तो हम आऊ कैसे न हम? पैदल आवा, वैसे तू ना सुड्ढा, तोरे बैठे दगी सकत रही। अरे यार, ये कौन तरीका है यार, तो है। आवा, चलते ही हम। पता ना का इनके के हम देखा थी, जौन इनके साथ गाड़ी बैठ चली जाती है तू। पता वाला हमका उतार के साथ नहीं निकल जात भाई भौजाई। चला उनके घरे पहुँचे, ऐसे पहले हम खेतारी सीधे हम पहुँच जाई। इन्हन गएन अबे अउबो ना भएन। आराम हो। का भा हो? रुको ना। अरे राम। कहो, एकी कहाँ भागत चलावत है? अरे यार, का बताई यार, पाएन यार, मेहरारू तो है, लेके निकल देहेन। और हमका उतार देहेन भाई, हम पैदल भागे खेतहरिया से की आवत है तो ही लगे। अरे तो यार, कैसे यार उनका पाई गेन ओए? आवत रही यार, ऐसे नहीं मुँह। यहाँ आई गेन। काव लाया हो? ये ला ही देखा, खोल ले। और कहाँ तोहका ये मिल गई? अरे यार, पैदल आवत रही, बहुत तेज घाम रहे, हम कह लिया चली छोड़ दी। इनके साथे जा ला नहीं ने। काहे? हमका उतार देन, बतावा। तू यार ये करबे? अरे यार, टायर कमजोर रहा है। हाँ, तो उनके बैठे से टायर तोहार मजबूत होइ गया है का? बताओ, 65 किलो को वजन, वो हमार 55 है, मान ले। चला खोला, पहले खावा जाए भाई बढ़िया से। इतनी देर से लखत ही हम। रुक जा, पहले हम लेबे। ई का वाला आया है? हाँ यार, तुहिन कहे हमार तीखा खाए के मन कहता, लेके आए हम। हाँ, एका खा ले तो इनके बहुत सिरऊ तेज होइ जाई। अरे तो यार, मोहे कहीं खाए के है की? अरे यार, मोहे कहीं तो खाबे तो निकले कौनी की। अब हम ना जाने, तीखा कहे, हम तो भाई तीखा लाए। तीखा लाया? अरे यार, तीत तीत समोसा होत है। हाथ मरचत पड़े रहे तबे तीत होए। चला और यार, दिमाग ना आने, पैसे के चले चली गया है दिमाग हुआ। और पैसा वापस कर हमारे। और ना बा। काहे का? हम तो रसगुल्ला खा लीन। यार देखा, यही बिना हमका उतार देन, बताया, दुकान के 100 मीटर पहले हमका उतार देने। तू यार बहुत खराब इंसान है। अरे यार, तीखा मंगाए तो तीखा ला दे, हम एका ना खाब ना। खराब ना है, सुअर है एकदम। तू ज्यादा जिन बोला, बता देते ही तोका। हाँ, ज्यादा जिन बोला, बता बता है। लेके आए यहाँ तीखा मंगाए तो मरचा लेके आए यहाँ, दिमाग पे पैसा ना कान के पढ़े आए। 100 रुपये में 20 रुपये के तो मरचा लेके आए, 80 रुपये अपने खाई गए। का करी, गाड़ी तो लग गए रहे। गाड़ी लग गए रहे। जा भागा भाई, तो आज से एक दिमाग खराब है। हमका जिन कहा, इनका कहा, हम का करे ही? तू का ना करे, अबे कर्जा लेहे दे पाए है? हाँ, अपने बहुत नीक है। चला ठीक है, जाते घरे। चलते हैं महू। जा, अब का बतावत है?